हमार करे झपर झपर झपर, कमर हमार करे लपर लपर लपर। बाती मा हमारे तराना बा, तराना बा, तराना बा, देखी के लोगवा दीवाना बा, दीवाना बा, दीवाना बा। हाँ? होई त ओठवा, होई त ओठवा अजूबा भइल, कि नींबू खरबूजा भइल, आय हाय, कि नींबू खरबूजा भइल। होई त ओठवा अजूबा भइल, त नींबू खरबूजा भइल, आय हाय, त नींबू खरबूजा भइल। आज हमरे हसबैंड के छुट्टी हुए बहिनी, आज घरहिन रहिहैं। एक मारे बहिनी, आज हम वनही के मनपसंद के सब खाना बनाए है, जवने देखते भर मा खुश होइ जाए। बहुत दिन से कहत कहत बहिनी, आज हम आन है, आज छुट्टी बाटे, आज हम मानब ना। आज दिन भर वनही के साथे रहब, जाब बजारे, बढ़िया चाट, चाउमीन, पिज्जा, बर्गर कुल खाब। और गर्मी के दिन चलत बाटे, फालूदा हमें बड़ा पसंद बा बहिनी, फालूदा खाब, आइसक्रीम खाब, एकदम यहाँ जान ले फुल एंजॉय करब। इतना दिन से हमका बहकावत हैं, लइके जाते ना, लेकिन आज हम मानब ना, आज हम घूम के आउब जरूर, आज हम पूरा दिन इन्हीं के साथे बिताउब। ये जान लिया बहिनी, आज फुल मजा लिए के बा। अरे हे फुल मजा। अरे, आइ गया। अच्छा बैठा, आज तोहरे मनपसंद के सारा खाना बनाए है। खाना पीना के मारा गोली, जात हई हम कंपनी। सेठ फोन किहे रहे, कहिन बहुत इमरजेंसी बा, जल्दी से आवा, हम जात हई कंपनी। कैसन कंपनी जात है? तू तो कहत रहे हमार छुट्टी रहे संडे का, आज संडे हुआ तो छुट्टी नहीं ना? संडे ना फंडे, जब छुट्टी रहा तब रहा थे, छुट्टी उट्टी रहे ना, बहुत इमरजेंसी काम बा। कहत रहे संडे छुट्टी रहे, लेके चलब तोहे घुमावे, अब फिर कहत है कंपनी जात है। छुट्टी छुट्टी, बहुत है छुट्टी नीक लागत है। पैसा नहीं चाही का? पैसा, पैसा चाही ते का मतलब हुए कि तू हमारे साथे रहबे न करबा एक्कौ दिन? ज्यादा हमसे बकवासबाजी ना कर, और हमका जाए दे, बहुत अर्जेंट काम बा। तब तो हर महीना काने के झाला चेंज हुआ था, एका लाई दिया, वका लाई दिया। कहाँ से दिया खरीद के तुमका कुल, जो पैसा न रहे तो? कुल हम ना जाने, हमें कुछ ना चाहिए, बस तू आज हमारे साथे रहा। हाँ। हम जाब। जब कह दिया ना जाए बा, ना जाए बा। अरे तोहरे कहे से ना जाब। सीधे से बैठ जा और चुपाई मार के खाना खा, और हम बेनिया डोलाई और खाए पी के हमका लेके चला बाजारे। ए, बाजारे जाई हैं, का करबू बाजारे जाए के? का करे जात है बाजारे जाए के? हमें शॉपिंग करे के बा। हे, शॉपिंग करे के बा? रोज शॉपिंग, रोज। का खरीदबू? का खरीदे के बा भाई? का बाकी बा? हर महीनवा तो चार चार पाँच पाँच साड़ी खरीदत ही, कहूँ काने मा के, कहूँ गोड़े मा के, कहूँ गटई मा के, कहूँ हियाँ के, कहूँ हुआँ के। अब तो हर घटई रहत है। बड़ा नीक मुँह बाटे शॉपिंग करे लायक। का भा बा हमार मुँह? हमार मुँह नीक नाई ना, बड़का आए है। आज संडे हुए, आज घूमे चलब तो चलब, हम बताइ दिया थे, हाँ। अरे हमें पैसा इकट्ठा करे के बा कमाई के, कि चलब हुआँ घूमब रोजे। अच्छा हे रिसिया ना जाना, आज देखा सजे बजे है, इतना खुश है। चला आज हमका बाजारी में चाट खवाई दिया, चाउमीन खवाई दिया, फुल्की खवाई दिया, फलूदा वलूदा खवाई दिया, चला घुमाई लावा जाने, आज छुट्टी हुए। काहे ते हमार मुड़वा फालतू में खराब करत है? कहत है हमका टाइम नाई ना। चली हम यहाँ से निकली, ना तू बझाए रहबू हमका। है नाही तो मेहरारू के झमेला में बाझब तही बाझे रहब। हे, हे, कहाँ, कहाँ, कहाँ निकरा है, कहाँ? रुक जा, कहत है। कहत है छोड़ दे हमार हथवा, जाए दे हमका। कंपनी से फोन आए रहा, सेठ बुलाए बा इमरजेंसी में। चुपाई मार के बैठा, आज संडे हुआ, आज हम जाए दिया बना, बताए दिया थे। एक महीना से वादा करता है, आज चलब, बिहान चलब, आज चलब, बिहान चलब, और आज हम जाब जरूर, चाहे जौन हो जाए। अच्छा ठीक बा, छोड़ दे हमार हथवा, हमें जाए दे, दोपहरे ले हम टाइम निकाल लेब, तब लेके चलब। पक्का लेके चलबा दोपहरे ले? हाँ, हाँ, पक्का लेके चलब दोपहरे ले। छोड़, हाँ, छोड़ दे अब सीधे में। अच्छा रुका रहा, 2 मिनट जाए खाना वाला आई, पैक करके धरे है टिफिनिया में, ले जा। अरे भक, हम एको मिनट ना रुकब, खाना वाना रहे दे, खाना वाना धरे रही यहीं ते। कैसे ना लेके जाबा? तोरे मनपसंद के खाना बना के धरे है, लेके ना जाई है। रुका रहा, लेके आवत है। हटा भागी, हम हियाँ से कौनो खान नहीं बाझा रहे अभी मेहरारू झमेला में। हमार 1000-2000 का नुकसान हो जाए इनके चक्कर में। हमें पैसा कमा के बटोरे के बा कि इनके झमेला में लागब। देखा माने नाई चला गए। इनका सिवाय पैसा, सिवाय पैसा, पैसा का आगे कुछ देखाबे नाई करत। बतावा, सबेरे से यहीं भिरान रहन है, इतना नीक नीक खाना बनाए इनके मनपसंद के, एक्को आइटम बाकी नाई ना कि एक्को आइटम बाकी लगाए हुए। इतना कुल बनौबो किहन, आ ना एक्को खाइन ना लइके गए। मेहरारू के ताईं इनके लगे टाइम ही नाई ना। हाय पैसा, हाय पैसा। जाओ छिन्नी गाड़ू, आज अगर दोपहरे ना आया ना, तब बताई थी तोहार। मूड एकदम खराब होइगा। अब चलत हई कहूँ बहिरे बैठब, तिनची दिमाग के शांति मिले। क्या सा छोटकी हियाँ टिबुलिया पे आइके बैठी बा? का बा छोटकी, मूड़ उड़ पिरात बा का? मुँह लटकाए बैठी है। नाही, हमार मूड़ उड़ ना पिरात बाटे, अहियाँ से चली जा, हमार दिमाग और ना खराब करे, बता देत है। अरे बहिनी, कैसे हमका गरमाती है अन्ना से कहे। चला उठा, कथरी वथरी भे है, चदरा वदरा कुल भे के धरे है, लावा ही टिबुलिया छटवाई लिया। यहाँ मौसी मौसी आवैया है। आय उते ना मौसी मौसिया, हम ना जाब कथरी फथरी छाँटे। जाए कोई धोवा कथरी गुदरी, हमका हियाँ कहा ना, बताई देत है। आए हो बड़की हियाँ हमरे और जले पर नमक छिड़के। अरे कैसे बहिनी, कौने जले पर नुअन छिड़कत हई हम दादा? हम तो नीक नीक कहत हई, तुहे भले बेकार लागत हुए। काउ नीक नीक कहत यहा? देखत यहा, आज इतना दिन से कहत कहत कहीं संडे चलबे घुमावे, और छिनी गाड़ू चला गए, ले नाई गए घुमावे। त जाए नाई दे तू, का करबू? हरदम चुंबक के खान चपकिन रहबू। हाँ, हाँ, अपना तो बड़का कहूँ जाए नाई दे तू, हरदम कोठरी में बंद किहे रहा तू। जब कहियो जइहे तू से दूर ना, तब पता चले। अच्छा बहिनी, ढेर गरमा ना, चुंबक लोहा ना हुआ। चला, हमरे सथवा कुछ टहल करे बा, कराए धराए लिया, हम पाई छुट्टी। हमसे काम धंधा ना होए, हम काम धंधा कुछ करावे ना जाब। और दीदी हमरे जीव का लागा ना, बताए दिया था। अरे ऐसा ना बोला जात छोटका। हाँ, हाँ, हमें सिखावा ना, हम जानी थी कैसे बोला जात, कैसे ना। अरे कमाए गवाए हैं, तोहरी ताई रुपया लेके आई हैं, संझा ले आई जइहें, चाहे बिहान आई जइहें, चाहे हफ्ता में आई जइहें, चाहे 10 दिन में आई जइहें, चाहे साल 2 साल में आई जइहें, कम से कम रुपया तो लेके आई हैं कमाई के। तोहार दुल्हा चला जाए कमाए, 2 साल में लौट के आवे। अरे सुना छोटका, चाट खाए पउबू, चाउमीन खाए पउबू, जलेबी समोसा खाए पउबू, पिज्जा बर्गर खाए पउबू, बैठ के आड़े आड़े मसकियो। तुहू रानी मोरी का जनी का धधानी यहाँ भतारे बिना। हाँ? चुप्पे रहू जीजी, बताई दिया थई, हाँ नहीं तो आगे में घिउ छिड़के आए हो जवन। घुमावत त वहीं कही ऐसे, आज लइके चला, बिहान लइके चला, परसों लइके चला, देखत देखत एक महीना होई गवा। आज देखत देखत ऐतवार आवा, तब आजो ना लइके गए। अरे चुप रहा तू रानी मोरी, जाए दिया तू, कमाए के आई है तो रुपया लइके आई है गड्डी गड्डी, काहे टेंशन लेहे है? हाँ, उहे रुपया लइके चाटब बैठ के, जिभिया लपकाए लपकाए। उहे रुपया हम खाबे, रुपया चाटब, जब हमका समये न देइहे, तो कौन फायदा है इस रुपया का? अरे छोटका, उहे रुपया रहे ना, तो वही रुपया से सब कुछ होई जाए। नहीं, रुपया ना रहे ना, तो मुरझाए जाबू बेथुआ से। हाँ, तबे देवरे कमाही पे उड़ती है। अच्छा, मुँह न बनावा ज्यादा, चला कथरिया छाँटवाई लिया, और अबहीं कुल काम परे बाटे, चला कुल हमारे हाथ बटाई लिया, हाली हाली कई ली, छुट्टी पाई। चला अब्बे कुल टहल कई के आवे, टिबला में नहाई ली, जुड़ाई जाबू। तू रहाई दिया हमका जुड़वावे का, देवरे कमाही खाती है बैठे बैठे, वही तुहे ज्यादा खा लती बिया। अच्छा रिसिया ना, उठा, चला, चला टहल करावा। हम ना उठब, हम जाबो अब ना। अब बहिनी इतना निक के मनसेधू पाए है, दिन रात एक कई के कमात है, जवन कहती है तवन तवन लाए लाए दियत है खरीद खरीद, तब मुँह फुलाए है। मुँहे से निकलत देरी ना होत, सारा सामान लाए के धई दिए थे तोहरे आगे, तब तुहे का जानी कवन कमी बा। तू ही ज्यादा चढ़ाए यहाँ, बैठ के खाती है देवरे कमाही, भतारे कहूँ जाई नाई देती है, तबे तुहे नीके लागत बा। आ चुप रहा तू बहिनी, कमाए धमाए ना जाते, देखा तू दिन भर यही खेते में मलिच भा रहा थे, देख लिए मनई त खाना ना हजम होए। आ तोहरे तो देखा तू हरदम टेंट पेंट के बना थाना रहा थे, ऊपर से रुपयो कमाए के लायक तोहे दिया है, तब अदरानी यहाँ। हाँ, उहे रुपया लेके चाटी। अरे तुहका तो खुश हुआ चाही रानी मोरी कि हमें इतना कमासुत मनसेधू मिला बा, जौने मांगी तौने लाए के हाजिर कर दिया तुरंत। चला चला, उठा उठा चला। कहा था जीजी छोड़ दे हमार हथवा, हाँ, कहाँ चली कहाँ? हम ना जाबो। अरे चला बहिनी, या कठरा कथरी भी है, चदरा भी है, तकिया गिलास भी है, कुल भी धरे है, कुल छटवाई लिया। देखा जीजी, हमार मूड वैसे खराब बाटे और हमार ज्यादा खोपड़ी गरम न करा, बता देती। हम कह दिहन ना जाब छाटावे फटावे, कथरी फथरी तो हम ना जाब। अच्छा बहिनी चला, हम कथरी चदरा छाँट लिया बा जानी, तू चला वह बर्तन में धोए लिया तब भले बाय। हम ना जाब बर्तन फर्तन धोए, बता देती। हाँ चलिन जाओ जीजी, हमार खोपड़ी ना गरम करा, बता देती। अरे बहिनी ऐसा ना कहा, चला चला, अकेले कहाँ करबे? खाए खाए मोटान तो हऊ, भैंस भय हऊ, काहे ना कइ लेबू? जा करा अकेले, हम ना जाबो अब। अरे बहिनी, तुहू का जनी कौन कुफार बोलती है। कही हम सवेरे एक रोटी खा ली थी, संझा के एक रोटी, दोपहरे आधी रोटी, और हम खाना वाना खाबे ना करी। नहीं, बिना खाएन 5 कुंटल का टंकी खाली होई गए। खाते न होतू तो ऐसे अन्ना से मोटा के तंदूरा होई जाती। और बहिनी भगतू, तू तो हमरे मोटाइए के पीछे मरी जाती है। देखा दिया हमार मनसेधू वैसे ना कमात बा, का हम खाबे? अरे जब कमाए जाए देबू तब न जइहे कमाए, जब जाए न देबू त का जइहे कमाए? अपने दुल्हा के त नाई जाए दे तू कमाए, खाली हमरे दुल्हा खदेरे रहत ही हरदम। और ये बहिनी वनके अकिलिये ना बा, का पठाउब कमाए के वनका। हाँ, चली हऊ बतावे, आजकल के जमाना में का जनी केकरे अकिल ही नाई रहत। नान नान लड़िकन के जवन आज पैदा हुअत है, उनके अकिलिये होइ जात है, और इनके बड़कऊ के अकिलिये नाई न कहती हैं। अरे छोटका, छोटकऊ कमाते हैं तो कौन जरूरत बा इनका जाए का? हाँ, जिंदगी भर वनही कमाए पर रहा, लड़िका बच्चा वनही ताई पैदा किहे है। अरे छोटकी, तैं रिसिया ना, और कमाए लिया थे, उतना दिमाग बुद्धि वनके बाय, काहे तू घमंड करा थी? हाँ, हम घमंड करी थी, हमरे लगे रहा ना, जा हियाँ से उठ के, हमार दिमाग ना चाटा। अरे हे छोटका, सेव संतरा केरा मौसमी ले आई हैं, तब एकाध ठू हमहू के दई दियो, रिसिया ना, चला। हम कह दियन हम ना जाब ना, काहे हमरे पाछे परी है? अरे बहिनी, तू तो एकदम बम होइ गए है, फूट जाबू त पूरा गउँवे उड़ी जाए। हाँ? गउँवे ना, फाट जाब ना तो पूरा जिलवे उड़ी जाए। अब तो हमार इहे मन कहत बा कि आग लगाई दी, कुल बरी जाए। अरे बहिनी, का जनी का मारा ऐंठती है, इतना नीक नीक सोने के बाला बनवाए हैं छोटकऊ हमरे, पहिर के झमकाए है, हमरे रुपया हुआ तो हमहू बनवाए लेत। काहे ना जा तू बनवाए लिया, का हमका सुनावती है? अरे छोटका, इतना तू हमका बोलती है, एकरे मारा कि जौन हमार मनसेधू ना कमात है। अरे ई ना सोचा, जैसे तुहैं अपने मनसेधू घमंड बा, वैसे हमहू घमंड बा कि हमार देवर कमात बा। हाँ तो देवरवा पे रह गए हो तू, का करे हमार बियाह कराई हो? हाँ भाई, अब यहाँ से चलिन जा जीजी ना, हमार मूड खराब बा, मुँह से उल्टा सीधा नहीं करे। आई भाड़ मा जा, ऐसी तैसी में जाए अपने। है नहीं तो, कब से चिरौरी करत हई, आई हमारी अदरा पुजावती हैं। नीको बतिया कहे इनकी मिर्ची लागत बा। मोटकऊ नाही त, जब होए तब चली आई हम उठाए। चला छोटका एका करा, चला छोटका वका करा। देवरे कमाही पे उड़ती हैं, ऊपर से हमका धमकाउबो करी हैं। एक तो एक जने में उछिन्नी गाड़ू जवन है, हमका समय ना देते कहियो। कहत रहे संडे के दिन लइ चलब घुमावे, आज संडे रहा, कहल लइके चला, तो भाग के चला गए कंपनी। उछिन्नी गाड़ू ना जइहें कमाए, तो बोरिया भर के रुपया कहाँ से लइके अइहें भैया के ताए, भौजी के ताए अपने? बियाह का होइगा, इनके साथे हमार जिंदगी झंड होइगा। बियाह तो कइ लीन उछिन्नी गाड़ू, लेकिन हमरे ऊपर तिनचो ध्यान नाई देते, हमार कौनो फिकिर नाई रहते इनके, कौनो मतलब ही नाई न जैसे। हाँ? दोपहर हुए वाला बाटे, कहत रहे दोपहरे लइके चलबे, लावा देखी कहाँ पहुँचाया है। हेलो, हेलो, देखा उछिन्नी गाड़ा काट दिहिस फोनवा। काटा उछिन्नी गाड़ू, जब तक ना उठउबा तब तक लगाओ। हेलो। हाँ, का बारे चुरैलिया? हाँ, चुरैल है, परियतिन है तै एकदम पछुआए रहत ही हमका। पहिले ई बतावा कहाँ है तू? अरे अब हमार इंतजार ना करा, कहानी खतम, दिन बीत गा, अब हम ना आउब कंपनी भाई। ना आउबा उछिन्नी गाड़ू, तू ना आउबा? नहीं, ना आउब। ना आवा उछिन्नी गाड़ू, आवा आज संझा के तब तोहार बताई थी। यहाँ हमें पैसा कमाए कमाए परी बाटे, इनका खाली घूमे घूमे परी बा। हियाँ आवा, हुआँ आवा, हियाँ जाए क बा, हुआँ जाए क बा, घुमइन में जीव लाग रहत इनके। पक्का बतावत है ना आउबा? हाँ, फाइनल बतावत है, हम ना आए पाउब। आवा उछिन्नी गाड़ू, आवा तब तोहार बताई थी संझा के। हाँ, हाँ, बताऊ, संझा बताऊ, चाहे सबेरे बताऊ, निपट लिया हम तुमसे। ठीक बा उछिन्नी गाड़ू, आवा तू, बताई थी तुमका संझा के। हाँ, हाँ, बताए जौन बतावे क होए, रख फोन चुरैलिया। बतावा, उछिन्नी गाड़ू हमका चुरैलिया कहत है, चुरैल होई हम। भगवती का लूटू, का जानी कौने my time पैसवा कमात है, जब हमका समइये नाई देते तब। आ जाए आज संझा के, तब इनके हम बताई थी। चला, आज ओवर टाइम मारेन, 5000 का फायदा होइ गए। बिहाना मार दिया ओवर टाइम, 10,000 का फायदा होइ जाए। सरवा पियास बड़ी जोर लागी बाटे, खाना नाई लइके गएन, भूखी सताए बा। चली देखी बनाए हुए मलकिनिया खाई वाई। आह, अरे मलकिन, पियास बड़ी जोर लाग बाटे, जा तू एक लोटा पानी लइके आऊ तू। पानी ना, तुमका एक लोटा जहर लाइके दे देबे, पी के सुलट ही जाबा। पानी दे दियन का, कब से तैयार होइके लखत रहन है कि अब्बे इहे लइके चलिहे घुमावे। कहत रहे दुपहरिया में आ जाबे, तुमका लइके चलब, का जानी कौन माई क लइके चला गा रहे दुपहरिया में। कैसन उल्टा बोलत है रे? का उल्टा बोलत है? जब कह के गए रहे, काहे नहीं आया है? इन्हें कुना फुलाए के हमका त्याहा ना देखावा करा। हाँ, पैसा के अलावा हमका कुछ देखात ना है। हाँ, वह पैसा लइके चाटा। हमरे मुँहे लागा ना, नहीं हमरे मुँह से उल्टा सीधा नहीं करे। ज्यादा जिन बोलना, दतवा तूर दिया बाबा तुअर। तू का तूर देबा हमार दतवा? हम ही तोहार तूर दिया बाबा, जौन खुरपाया से दांत लिहे है। हाँ, हमार खुरपाया से बा, तोहरे के उनका ही बहुत नीक बा मुँह से यस। अच्छा चल गुस्सा छोड़ और जा पानी लेके आओ, जा लेके आओ जल्दी, पियास बहुत जोर लाग बा। पानी फानी कुछ ना देब तुमका हम। अच्छा चल गुस्सा छोड़, जा पानी लेके आओ, दौड़ लेके आओ पनिया। पानी ना दियब तुमका आज हम, पानी ना दियब तो ना दियब, ना दियब। गुस्सा ना लगवाए हमरे, बता दिया थी। हाँ, हमार बात को सुना था तू? कब से लखत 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 अउबइ नाहीं किहिन, अबहिं लौटा है। उछिन्नी गाड़ू नाही त एक महीने से टिउआ धरावत है, आज लइ चलब, बिहान लइ चलब, अबकी संडे लइ चलब, अगले संडे लइ चलब, लखत लखत डेढ़ दुइ महीना बीति गवा। आज सोचे रहन, आज संडे हुए, आज जाबे बजारी, बढ़िया चाट खाब, फुलकी खाब, चाउमीन खाब, पिज्जा खाब, बर्गर खाब, कुल्फी खाब, फालूदा पियब, लेकिन तू उछिन्नी गाड़ू ना, मारे कुल फूंक दिहा बरिगा, सब सपनवे हमार माटी मिलाइ दिहा। अच्छा चला, अब ज्यादा गुस्सा ना, जा पानी लेके आओ, जा, जा पानी लेके आओ। ना पानी दिया, जब तक तू हमका बजारे लेके जाबा ना घुमावे, तब ले तुमका दाना पानी कुछ ना दिया। हे भगवान, अरे महारानी, का तू चाहत यहाँ? बजारे लेके चला हमें घुमावे बस। अच्छा, बाजार चलबू? हाँ, हमका बजारी लेके चला। बाजार जइहैं, बाजार जाए लायक मुँह बा तोहार, जे देखे वहीं थूक दे। का भय है, हमार मुँह नाई ना बाजार जाए लायक? टिर्राहो जितने खवाई थी उतने टिर्रान चली जाती हैं, बाजारे जइहैं। तोहरी जाति टिर्राए जात है उछिन्नी गाड़ू, जब हमार ख्याल रखबे न करबा त टिर्राए न जाबे। झोरा के झोरा काजू, बादाम, सेव, संतरा, मौसम्मी लाए लाए गांजे रही थी, तौने पर वहीं तोहरे कमाई पारा बाटे। तबो नाहीं तोहरे मासु चढ़ती बाटे, टिर्रान चली जाती है, मरी जाती है एकदम। का कहे उछिन्नी गाड़ू, तू मरी जा, तोहर भौजी मर जाए, तोहर भैया मरी जाए। का कहिउ हरामजादा, का कहिउ, के मरी जाए? अरे मोरी माई रे। अरे बापा रे, उछिन्नी गाड़ा मारत बा। तोर माई मर जाए, तोर दादा मर जाए, तोर भाई मर जाए, तोर भौजाई मर जाए। उछिन्नी गाड़ू नाहीं तो तोहर माई दादा मर जाए, तोहर भैया मर जाए, तोहर भौजी मर जाए, तोहर पूरा खानदानवा मर जाए। तोर पूरा खानदानवा मरी जाए। बा उछिन्नी गाड़े, तोर पूरा खानदानवा मरी जाए, तोर पूरा गौंवे साफ होइ जाए। तोर पूरा गौंवा साफ होइ जाए, कुल उछिन्न होइ जाए। तोर पूरा जिलवे नाश होइ जाए। तोर पूरा राज्यवे साफ होइ जाए। उछिन्नी गाड़े, तहू तो वही राज्यवा में आवत है, वही राज्य में तो तहू है। तहू साफ होइ जाबे उछिन्नी गाड़े। अरे बापा रे, अरे भाई तो गलत बोल दिहन। उछिन्नी गाड़ू नहीं के हमका मारत है। अच्छा नहीं, नहीं, रुआव ना, रुआव ना, गुस्सा लागी रही, काव करी, गुस्सा में हाथ उठी गवा। अच्छा जा पानी लेके आओ, जा। हम ना दियब तुहे पानी वानी। जब ले हमका घुमावे ना ले चलबा, तब ले हम पानी वानी ना दियब तुका। अब तो काम ना करब तोहरा, खाना पीना कुछ ना बनाउब। अच्छा हे मलकिनिया, रुआव ना, अगले संडे के फिक्स बा, जरूर ले चलब घुमावे। रहे दिया, तोहरे बाती के हमरे विश्वास ना आई ना, तू झूठ बोला थे। तो कैसे तहका विश्वास देवाई? अगर हम तहका अगले संडे का ना लेके गए घुमावे तो तब का? तो पैसा लेबी? नहीं, पैसा हम ना लेबे। अगर हमें ना लेके घुमावे तो हम घर का एको काम करब ना, सब छोड़ दियब। चली जाब अपने नैहरे। नैहरे चली जाबी? हाँ, नैहरे चली जाब। चल ठीक बा, बहुत सही। ठीक बा। हाँ, हाँ, मने अगले संडे तहका ना लइ जाब घुमावे, तो तै नैहरे चली जाए। अगर लइके चला जाबे, तो यही रहे। उछिन्नी गाड़ू नहीं के, हमका तो लागत है जौन ऑफिसिया में रहत है दिना भर, वहीं कौनो माई राखे है। ओफो, तही तो शंका मारी जात है। शंका ना है, तबे तोहर ऑफिसिया छोड़ के आवे के नाय मन कहत घरे दुआरे, मेहरारू के चिंता नाय रहत। पद्दानवा के माई को वही दिन गाड़ी बैठा के घुमावत रहा, वही दिन से हमें शंका भई रही। अरे, उ बीमार रही, गाड़ी बैठा के ले जाके सुई दवाई कराई दिहन ओके, त तोहरे मार शंका ही दबाई लिहे बाय। और का शंका होबे करे, वैसे तोहार सहुरवे बाय। अच्छा ले दिया, तोर कसम खाई लिया थई, अगले संडे एकदम फाइनल बा, अगले संडे ले चलत तहिका घुमावे। पक्का? झूठ तो ना बोलत है? हाँ, पक्का। आपन कसम खा, कह दिया अगर हम ना ले जाई तोहे संडे घुमावे, तो हमार जेतना बार बा कुल झरी जाए। चल ठीक बा, जब तैं यही चाहत ही तो धर हमरे खोपड़ी पे हाथ आपन। आज हम बंधन तरे बैठा हई और भगवान का साक्षी मान के कसम खात हई कि अगर अब की संडे का हम तहिका ना लइके गएन घुमावे तो तोरे मूड़े के सब बार झरी जाए। रहे दिया उछिन्नी गाड़ू, तू कसम वसम खाए का। जात है हम पानी लाए आउब। चला, कम से कम चुरैलिया पिंड तो छोड़िस। खाना लिया, आज हम बहुत खुश है तोहरे ऊपर। एक मारे पूरा डल्लुइया उठाए लान पनिया का। लिया पिया। वैसे माने परे, त बड़ी जल्दी गुस्साए जात ही। अरे नाही, ऐसन कौनो बात ही नाही ना। वह जौन तू हमें घुमावे ना लेके जात रहे ना, वही माना हमरे गुस्सा लाग गई रही। अब जनते है घर कुल हलिया, तोहरे बड़की भौजी तो हमार पटती ना है, हरदम मुँह टेढ़ के रहथिन। अब तू चला जात है, दिन भर उबे ना करते, कैसे हम बोली, कैसे बतलाई, आ कैसे हंसी बोली। हंसी बंद कइ लिया आपन 10-20 साल की ताई, जब बुढ़ाए जाए तो हंसी खूब ठठाए ठठाए। तू तो हरदम मजाके करत रहत है। अब बुढ़ौती में हमार दतवै ना रहे त का हंसबै? नकली लगवाए लिहू, वही भैंसिया वाला। हाँ? हट भाग, हमें दे पानी वानी, ले जाई हम, पानी पी के मुँह धोए के सोई। एकरे उछिन्नी गाड़े के साथे केतनो प्रेम से रहा, लेकिन ये ऐंठे जात है। एकरे दिमाग में तो कुछ घुसबे नाहीं करत। उहे पैसा, उहे पैसा, उहे पैसा। देखी थी, अगले संडे का अगर न लेके गए ना, तब बताई थी वही लागे। कुल बार बार झर जाए, तब समझ में आए इनके। साजन, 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 साजन मेरे साजन, तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी। साजन, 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 तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी। वादा किया, वादा जो भी वादा किया मैंने, मैं वो वादा निभाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी। साजन, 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 साजन मेरे साजन, तेरी दुल्हन सजाऊंगी, तेरी दुल्हन सजाऊंगी। ये कई दुल्हन सजावती है जीजी? हमका तो लागत बा बड़काऊ के छोड़ के तू केहू दूसरे में लपटी आई गयू। आ चुप रहा तू बहिनी, तुहू गजब बाटियो। जवन जवन बात कह दिया तू, तोहरे शर्म ही नाहीं लागत। इतना बड़ा बड़ा बाल बच्चा हमरे होइगे, अभी है कुल करब। अरे जीजी, का बुढ़ाई गयू एकदम, अबहीं हीरोइन लागत हो, हीरोइन। हाँ हाँ, चला, बहुत मस्का ना लगावा हमरे, हमें पता बा हम हीरोइन लागी थी कि काव लागी थी। सही कहत है जीजी, एकदम लल्लन टाप लागत हो अबहियों। जे तुहे देखत होए ना, इहे गवनई गावत होए। जान मारे जान हो नीली कलर साड़िया, जान मारे जान होई नीली कलर साड़िया। अच्छा चला चला, बस करा, बस करा, बहुत है जा, अब रह दिया बखान करे। अरे हे जीजी, हम बताई ना, रामधे हम आज बहुत खुश हई। अरे दादा, कहूँ लेटरिंग वेटरिंग लाग गए का? अरे जाए हमार जीजी, जवन चीज नाई कहा आवत तवन ना कहा करा। लेटरिंग नाई हुआ त लाटरी हुआ था, लाटरी। हाँ हाँ, उहै उहै। वैसे जानत है जीजी, हम केथुक ताई खुश हई? अरे बहिनी, बताउबू तबे त जाना। जानत है जीजी, बिहान हुए संडे, आ तोहरे छोटकू हमें लेके जइहे घुमावे। अच्छा, घुमावे लेके जइहे? हाँ जीजी, हाँ, वही के मारे हम बहुत खुश हई। अच्छा, त कहाँ जाबू, भट्ठा पे कि ठेका पे? जा जीजी, तुहू का जानी कौन कौन बात कहीं कह दिया थू। अरे जाब आगरा के ताज महल देखे। अच्छा अच्छा, आगरा के ताज महल देखे जाबू। हाँ जीजी, हाँ वही जाबे, तब तो इतना खुश है। जानती है जीजी, जवन जवन मन कहे तवन तवन हम खाब। पानी पूरी खाब, चाट खाब, चाउमीन खाब, पिज्जा खाब, बर्गर खाब, लस्सी पियब, फालूदा पियब, आइसक्रीम खाब, राइस खाब, और जवन जवन नीक नीक चीज हुए कुल खाब। जा बहिनी, तोहरे नसीब में घूमे टहरे के लिखा बाटे, तू जा घूमा टहरा। हमें तो यही खेते के मेड़े मेड़े घूमे टहरे के बा, दूध माठा पी ली और घर्राटा मार के सोई जाई। अरे जीजी, चिंता ना करा, तू बताए दिहू, हम तोहरी ताई लेहे आउब। काव खाबू, काव ले आउब? गुड़ैया जलेबी लेहे आउब जीजी। हाँ, गुड़ैया जलेबी ले आउब और पानी पूरी ले आउब। चला ठीक बा जीजी, हम ले आउब तोहरी ताई। अच्छा ठीक बा जीजी, चलिए अब हाली हाली खाना वाना खाई ली सब जनी, और बर्तन वर्तन माज के चौका लगाए के यही जून सब कंप्लीट कई के धई ली, जने तिनची समकेरे उठी और समकेरे ही चली जाई। हाँ हाँ ठीक बा बहिनी, चला हमहू कुछ हाथ बटाई ली। अरे मोरी बहिनी, जाती है घूमे आज। चला बहिनी, जाती है तो जाए, चली जवन काम धंधा करे के बा कई डराई हम। आई हाँ बहिनी, जेकरे नसीब में घूमे टहरे के लिखा रहे, वो घूमबे टहरबे करे। अपने सबका तो इहे झउआ खांची लेके मेड़े मेड़े टहरे के बाय। यही खेते से वही खेते, वही खेते से वही खेते। चली बहिनी, हाली हाली तैयार होइ जाई आ तिनची समकेरे निकरी जाई। हाँ, नहीं घाम होइ जा, तनी का नाई लागत। आज संझा का ओवर टाइम मार लीत त 5000 और मिली जात। आज संझा के ओवर टाइम न करब त 5000 के घाटा होइ जाए। अब ओवर टाइम हमका करे के बा त करे के बा, कमाए के रुपया बटोरे के बा। एका हैया काटे के हाय रुपया, हाय रुपया, एकदम रुपया के पीछे पगलाए गवा बा। अरे हे, सुनत हो? अब की महीना में घाटा बहुत होई गबा। अब एका हमका कैसे कैसे ओवर टाइम कई के पूर करे के बा। अरे हे, सुनत हो? हे, हे। अब पैसा हम खूब कमाब, चाहे जवन होई जाए। अरे हे पैसा, हे, हे। पैसा, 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 कहाँ से आवे पैसा, केतना कमाई ली पैसा। अरे मोरी मइया, एकदम से दिमगवा ही चढ़ी गा बा एके हैया काटे के। पैसा ही पैसा। रह जाओ छिन्नी गाड़ू, अब तू ऐसा ना सुनबा। अरे हे, सुनत है हो? अरे, कौन आ रे? हम होई और क्या हुए? चला उठा, हम नहाए वहाए तैयार है जा, तू नहाए वहाए तैयार होइ जा। कहाँ तैयार है, कहाँ जाए के बा? फिर भुलाए गया, बजरिया न चलबा लइके? ले न चलबा हमका अयोध्या घुमावे? कहाँ जाबी घूमे? अयोध्या जी, और कहाँ? हम गूगलिया से कुल सर्च कइके पूछ लिहन, कवन मंदिर कहाँ बाटे। आज अयोध्या जी के जतना मंदिर बा, सब मा हमें घुमाया, सबके दर्शन कराया। अरे, आज दिन नाई ठीक बा, आज नाई जाए के चाही। दिन सही बा, कहत रहा कि तो मंगर का चली, कि तो शनिचर का, तो आज शनिचर तो हुए। आज दक्षिण वारी नाई जाए के चाही, कैंसिल कइ दिया। अच्छा, तो उत्तर वारी चला, चला, बरम बाबा के दर्शन कराए लावा। आज उत्तर वारी नाई जाए के चाही, दिशा शूल चलत बा। तो फिर चला पच्छू वारी, कामाख्या माई के दर्शन कराए लावा। अरे, वहर कहाँ जाबू पच्छू वारी, वहर के मनई ठीक नाई है। अरे, तो चला फिर यहरी शेरपुर पारा घुमाए लावा। उ जगह नाई ठीक बाटे, शेर काट ले मर जाबू। अरे उछिन्नी गाड़ू, तब लई चला गया बनारस घुमाए लावा। कल्लम उठाओ, हमका लइके चला, चाहे जहाँ लइके चला, आज हम मानब ना, घूमे जरूर चलब। अरे मलकिनिया, अब का बताई तैसे, आज हमें मौका ही नाई ना। का कहे? मौका नाई ना? कैसे नाई ना मौका? आज संडे हुए, छुट्टी नाई ना? हमरी ताईं तुका कहियो छुट्टी रहे कि ना रहे? कल चला बजारी बस, और हम कुछ ना जाने। हाँ, हमरी ताईं तुहे छुट्टी नाई रहता है। सबेरे ही उठ के हम पूरी पकौड़ी छान वान के धइ लिहन, अरे कहत है कि छुट्टी नाई ना। अच्छा जिदिया ना, रहे दे, चल दोपहरे से चला जाए। दोपहरे उपहरे नाई, वहू दिन कहे रहा दोपहरे लइके चलब, तब के गया नाई है लइके। आज हम तोहरे झांसा में परब ना, आज हम तैयार है, आज हम चलब तो चलब। अच्छा बस 1 घंटा रुक जा मलकिनिया, अबे हम 1 घंटा में लौट के आवत है तुरंत, तब चलब। एक फेंक घंटा में नाई, हम तैयार है, तुरंत गाड़ी निकाला, तुरंत चला। पैसा लेबू? पैसा? पैसा फैसा हम कुछ ना जाने, जल्दी तैयार हुआ, चला। सुना मालकिन, तोहरे मोबाइल पे 3-4 हजार भेज दिया था, आ जाके तू घूम ही आवा। नहीं, नहीं, रहे दिया, हम अकेले ही ना जाबे, के हमका घुमाए चारी वारी। ना जाबू त ना जा, सौ में सीधी बात बिया, हम ना जाब। कैसे ना जाबा उछिन्ने गाड़ू, कैसे ना जाबा? अबे तोहार माई दौड़त के चली है। माई के नाम लेबू हरामजादा, माई के। पिछली दाई तैका मिनहा कह दे रहे ना कि हमरे माई के बीच में ना लावा कर। अरे मोरी माई, अरे मैया रे, अरे मैया रे। माई के लाबू बीच में हरामजादा, माई का। कह देहन माई के हमरे बीच में ना घसीटा कर। घुमाए जइहैं, रोज इनका घूमे के चाही। कहता ही छोड़ दिया बरवा, हाँ, पकड़ के उखाड़ ले है। सीधे से बताई दिया, ले चलबा घुमावे कि ना लेके चलबा? ले बताई दिया था, ना ले चलब, ना ले चलब, ना ले चलब। ना लेके चलबा? हाँ, ना लेके जाब। ना लेके चला उछिन्नी गाड़ू, आज तोहरे मूड़े में एको बार ना रहाई दियब, सब उखाड़ लियब। अरे रे रे रे, अरे छोड़, छोड़, छोड़ दे रे, छोड़ दे। छोड़ब ना, तोहार झोंटा बिना उखाड़े मानब ना, एको बार तोहरे मूड़े में रहाई ना पाए आज। अरे मोरी माई, रही जा कुकुरिया। तोहरे बहुत बड़ा बड़ा बार बा, रह जा, तोहरे मूड़े के बार हम बीन ली, एक्को बार आज बचे ना, सब उखाड़ी दियब। अरे हैया काटे, छोड़ दे, कहत ही छोड़ दे। नाहीं, नाहीं, घूमे चलबू घूमे। ले, ले, चलबी घूमे? हाँ, जाब घूमे, हाँ, चला हमका लइके हमें घुमावा, हाँ। रह जा, अबहीं न मनबू तू। ले, एक ठू और ले। अब बताओ, चलबी घूमे? हाँ, जाब घूमे, लइके चला हमका घुमावे। हरामजादा घूमे जइहैं। तब का करे कहे रहा उछिन्नी गाड़ू, तू ही तो कहे रहा लइके चलब घुमावे। सोचत हई, जबले जोर जांगर बा, तबले दुइ चार पैसा कमा के बटोर ली। यनका नानी का रोज घुमाई, रोज घुमाई। चली यनका बंदरिया नचाई रोज, त का जानी कहिया हम कमाब। और घूमबू, और घुमाई दी। रह दा उछिन्नी गाड़ू, हमका मारा था, अब तू हो लइ लिया। लिया उछिन्नी गाड़ू, लिया, लिया, अब तू हो लिया। लिया, लइ चलबा घुमावे कि ना लइ चलबा? रह जा हरामजादा, तू हमका मारबू? रुका, हम तुमका धइ के कूटिन दी। लिया नानी, लिया, इहे तू चाहत रहे, इहे लइ लिया। अरे मोरी मायो, कहत ही छोड़ दे, उछिन्नी गाड़ू छोड़ दिया। अरे मैया। घूमे जाबू नानी, घूमे जाबू? लिया, लिया, एक ठू और लिया। अरे मोरी मायो, अरे रामा, अरे रामा, अरे छोड़ दे, ये काटे छोड़ दे, ना उखाड़ लिया बब्बे। नानी नहीं के संडे घूमे जइहैं, जाबू संडे घूमे? अब हम जात हई कामे पे, आ यहीं निहुर के संडे घूमा। हरामजादा, इनके मारे सोझे काम नाहीं हम कइ पाइत। रोज कतौ हियाँ लइके चला, कतौ हुआँ लइके चला, इनहीं पीछे हम लाग रही। एक जिज्जी नाहीं देखी, नाहीं तो हमार बड़ी बेइज्जती होइ जात। का रे छोटकी, घूमी आए? ये मोटका तो और हमरे पाछे परी रहा थी, आज पहुँच गई तुरंत, फाटी परी। अरे छोटका, बोलती ना, यहाँ घूम के आए है। अच्छा, काव काव लायो हमरी ताईं? अच्छा चला छोड़ा हटावा, अब देहु जवन लाए होयु। ई बताओ कहाँ कहाँ घूमे है? अयोध्या बजरंग बली के मंदिरिया में गए रही कि नाय? जन्मभूमि देखे है कि नाय? अच्छा हे जिज्जी, अपना नीक मनसेधू पाई गए हो तो हमार मजाक ना उड़ावा, जानी कि नाय? अरे बहिनी, का करे तोहार मजाक हम उड़ाउब, हम तो पूछत हई। अच्छा हे, एक चीज तो पूछबे नाय किहन। ई बता रे छोटकी, राम पैड़िया में नहाए है कि नाय? बड़ा ठंडा ठंडा पानी रहा था राम पैड़िया में। का था जिज्जी, बस करा, अब रहे दिया हमार मजाक उड़ावे का। हमार बार बार इतना जोर से पिरात बाटे, एकदम से सब एकदम मूड़ उड़ पाका होई गवा, ऊपर से आए न मैं बोली बोले। का रे छोटकी, ते गावत है कि रुआवत है? कौनो नई गवनई सीख के आए है का? हमरे समझाइन में नहीं आवत बा, काव काव कही डारी। एक तो हम घूमे नहीं जाए बा, ऊपर से आई मार मजाक उड़ावे मोटका। अरे जिनी रुआवा छोटका, जिनी रुआवा, अब तोहार मेकअपवा कुल बही जाए। आई हाँ बहिनी, जवन एक हफ्ता से ब्यूटी पार्लर जाती रही दौड़ दौड़, फेशियल मसाज करावे, सब बेकार होई जाए। कहत है जिज्जी, मुँह बंद कइली आपन, हाँ, अब बोलिउ ना, मार देहिन परत बे तोहरे ऊपर। अरे बहिनी, का भड़कती है, का तुहे गलत बोल दिहन दादा? कहत है चलिन जा जिज्जी ना, अब हमरे मुँह से ज्यादा बतनी करे बताई दियत है, हाँ। चलिन जाए मोटका, नया पर ढकेलब जाके बहरिया परबू। तू इन हमरे मनसेधू फंसाए हो, तबे कहूँ लइके जाते ना हमका घुमावे। ओही रे मोरी मैया, देखती है बहिनियन के। कवन लाठी मार देहन बहिनी, मार देखती है कैसे बोलती है। अब का जानी कवन मरी गवा, का जानी कवन फोन आवत बा। ई के का फोन आ, हम चिन्हती नाय है, कौनो अनजान नंबर आ का? अच्छा जिज्जी, तू हियाँ से जा उठ के बताई, हमार दिमाग ना खराब करा, जा हियाँ से, हमार मूड खराब होत बा तुमका देख के। ई नवा नंबर से के का फोन आवत बा? अरे तोहार जीजा उजा होइहैं, देखा उठाई के। कहे होइहैं, "तनी नीक के हमरे सढ़ुआइन बा, गोर गोर गाल बाटे, काला काला बाल बाटे, लावा फोन लगा के बतलाबे करी।" कहत है जिज्जी, हमरे देही में आगी ना लगवायु, बताई दियत है, सीधे हम चलिन जाई हियाँ से। अरे छोटका बतला तू ना का, हम तुमका पकड़ लियत है। रह दिया मोटका, बैठी रहा यहीं, अब तू जाबू ना, हमहीं चली जात है। देखत यहाँ बहिनी, जवन मेर झझक के चली गई। हाँ, जैसे हम इनका लाठी मारत रहन। आई हुआ है बहिनी, इनका तो कुछ करे के नाई ना, जाए घूमे टहरे। चली हम अपन काम धंधा करी, हे नाही तो। मोटका पीछे ना छोड़तीन, जहाँ रहा तहाँ पहुँची रही है। अब यही चलते बैठ के बतलाब, यहाँ नाई है। देखी तो के हुए फोने फोन किहे जात बाटे। हियाँ वैसे जीव जरत बा हमार, का जानी के हुए टन टन बजाए बा। हेलो। हेलो। हाँ, के है हो? हेलो। कवन है रे उछिन्नी गाड़े, बोलती काहे ना है? हाँ? देखा, भगवान यही बरई लागे, एहू के ही लागे बरसकतिया में रही ही। थोड़ी देर रुक के ना बरसी पाए। अरे थमी जा भगवान, थमी जा। एक तो वैसे हमार जीव जरत बा और ना जीव जरा। अरे वाह, कितनी मीठी आवाज है। आप गाली दे रही हो ना, तब भी कितना अच्छा लग रहा है। कवन हो रे उछिन्नी गाड़े तैं? कवन है तैं? कहाँ से बोलत है? अरे मैडम, मैं हूँ डमरू सिंह। कवन डमरू और कवन ढोल? हाँ, अच्छा छोड़ो, ये बताओ, आप कहाँ से बात कर रही हो? अपने घरे से बात करत है, और कहाँ से बात करब उछिन्नी गाड़ू? अरे वाह, आप गाली दे रही हो ना, मुझे बहुत अच्छा लग रहा है। अब्बे जब माई बहिनी से लइके पूरा खानदानवा तौलई लागब, इकुली बिकुली, तब अब्बे समझ में आए, और तोहरे ना समझे में आवत बा, तब अब्बे ज्यादा नीक लागे। अब्बे तोहार एको बहिन महतारी छोड़ब ना, हाँ, कवन होत है? फूंक दिया बरिन जाबा उछिन्नी गाड़ू, कि तो बताए दिया, कहाँ फोन लगाए है? अरे आप इतना गुस्सा क्यों हो रही हैं? जहाँ भी फोन लगा है बहुत सही जगह लगा है। हमें आपकी आवाज बहुत अच्छी लग रही है। वैसे कहाँ लगा है फोन? का करबा एका जान के? पहले तो ई बतावा, कैसे हमार नंबरवा पाया, कैसे हमरे मोबाइल में फोनवा तू लगाए दिहा? अरे वो सब छोड़ो, ये बताओ कहाँ लगा है फोन? मुंबई, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, गुजरात, कहाँ लगा है फोन? हम फैजाबाद से बोलत हई, फैजाबाद से। अरे वाह, सुना है फैजाबाद वाले बहुत अच्छे होते हैं। अब अच्छा ई बतावा, तू कहाँ से बोलत है? अच्छा एक बात और है, फैजाबाद की लड़कियां बहुत अच्छी होती हैं। अरे बहिनी, लागत बा कौनो नीक लड़िका हुए का बतलात बा। हेलो, ई बतावा, तुहे बतिया कैसे करे के बा? बात तो, अच्छा चलिए, मान लीजिए हमको आप ही से बात करना है। लगता है फोन सही जगह लग गया है। पहिले ई बतावा, कहाँ लगावत रहे फोनवा तू? अरे, हम फोन लीला के पास लगा रहे थे। लेकिन हम तो शीला बोलत हई। अच्छा अच्छा, लगता है आप लीला की बहन हैं। नाही, हमरे दूर दूर तक केहू बहिन हइये नाही ना। एक ठो काका के बिटिया बा, ओकर कयामत नाव बा। मैं बहुत परेशान हूँ लीला जी, मेरी एक गर्लफ्रेंड थी, उसने मुझे धोखा दे दिया। अच्छा अच्छा, रोवा ना भैया, रोवा ना, रोवत है तो हमार करेजा फाटत बा। अरे भैया जब बोलती हो तो करेजा में जैसे गोली लगती है। तब काव कही? देखो, बुरा मत मानना, क्या मुझे सैया बोल सकती हो? का रे उछिन्नी गाड़े, पगलाए गए का? प्लीज डार्लिंग, मना मत करना, मैं बहुत दुखी इंसान हूँ। मेरे पास पैसा बहुत है, बस खाली पैसा खर्च कराने वाली नहीं है। अरे मोरी माई, अरे बहिनी, ई तो बहुत काम का लौंडा बा। प्लीज डार्लिंग, मान जाओ, पैसा बहुत है मेरे पास, लेकिन क्या करूँ पैसे का? अरे उछिन्नी गाड़ू, पैसा तो हमरे बहुत बाटे, लेकिन का करी उहे पैसा धई के चाटी? पैसा माने कुछ नाई समझित हम। गरियावा ना हरदम, हरदम हमरे खिसियाई लागत है। अच्छा धरा फोनवा, तोहर बकवास सुने के हमरे पास टेम नाई ना। अरे मैडम, प्लीज प्लीज प्लीज, मेरा नंबर सेव कर लो, बहुत अच्छा लगा है आपसे बात करके। का सेव कैली? प्लीज डार्लिंग, मना मत करना, मुझे एक सच्चे, अच्छे और ईमानदार गर्लफ्रेंड की जरूरत है। उसने मुझे धोखा दिया, मैं बहुत परेशान हूँ। अरे मोरी माई, जब अपने गर्लफ्रेंड का इतना मोहात है, तो उछिन्नी गाड़ा जेसे बियाह होइ जाए, ओका केतना मोहाए। एक जने हमरे उछिन्नी गाड़ू है, हमका आधा घंटा टेम नाई देते कहियो। ई बेचारा रॉन्ग नंबर पे इतना बढ़िया से बतलात बा, रखाई नाई देत बा बहिनी फोनवा। हेलो। हाँ हाँ हाँ, बोला। आप गुस्सा तो नहीं कर रही हैं? नहीं नहीं, गुस्सा उस्सा नहीं करत है, बोला। अच्छा ई बतावा, तोहार बियाह उआह भवा बाटे? अरे, अगर मेरी शादी हो गई होती तो गर्लफ्रेंड के चक्कर में क्यों रहता? अरे हमार कहे के मतलब बा, बहुत जने के बियाह उआह होइ जात है ना, तब लौंडिया लेके घुमावत रहत है। सच बताऊं शीला जी, शादी तो मेरी हो गई है, लेकिन मेरी बीवी जो है ना, बहुत नालायक है। उसका नेचर जो है ना, वो सही नहीं है, इसलिए मैं दूसरी लड़की के चक्कर में पड़ना चाहता हूँ। और आपकी शादी हो गई है? अरे जवन हाल तोहार बा, उहे हाल हमरउ बा। बियाह हमरउ होइ गवा, लेकिन उछिन्नी गाड़ा हमका टाइम ही नाई देत है। तू अपने मेहरारू को न टेम देत होबा, तबे नाई तुहे मानत। अरे मैडम, ऐसा नहीं है, मैं तो उसको बहुत टाइम देता हूँ, भरपूर टाइम देता हूँ, लेकिन वही मुझसे दूर भागती है। कहीं शॉपिंग, कहीं बाजार, कहीं कहीं कहीं, मेरे पास रहती ही नहीं। काम के लिए वो भी भागती रहती है, कभी इस कंपनी, कभी उस कंपनी। जब मैं कमा रहा हूँ तो उसको क्या जरूरत है कमाने की? नहीं नहीं, सही कहत हा। शादी बियाह होइ जाए तो अपने पार्टनर का समय दिए के चाही। ऐसे थोड़ा बियाह कर लिया तब के यहर वहर घूमा। अच्छा, मेरा छोड़ो, आपके पति तो आपको समय देते होंगे। अरे चुप रहा, उनका नाव जिनी लिया, नाव ले लिया केहू उनका तो हमार खोपड़ी खराब होइ जात है। जरा फरिया से मूड़ रहा, उनका नाव लेके तू हमार दिमाग खराब कर दिया। पति के बारे में पूछत हा, उछिन्नी गाड़ा हमका माछी के पादो बराबर नाई मानत। पैसा तो बहुत कमात है, रुपया के थाह नाई ना, कितनी रुपया कमाए के धइले हैं। लेकिन जब कहा एक्को आधा घंटा के समय हमका दियत हुए, रात के इहे सोई जइहें, सवेरे उठ के चला जइहें, बस इहे जिंदगी बा हमार। अच्छा शीला जी, एक बात बोलूं? हाँ बोला बोला। नहीं, रहने दो, आप बुरा मान जाओगी। अब इतना कुल कहि दिया ना बुरा मानेन, अब का जानी का कहि देबा बुरा मान जाबे। हे नहीं तो। शीला जी, अगर आप चाहो ना तो मैं आपको फुल टाइम दे सकता हूँ अपना। सही कहत हा? हाँ, बिल्कुल सही। अच्छा, हम एक ठो बात कही? हाँ, कहो कहो। हमसे बियाह करबा? अरे, ये क्या बोल रही हो शीला जी? आप भी शादीशुदा, हम भी शादीशुदा, शादी कैसे हो सकती? हाँ, लेकिन मैं आपसे हमेशा बात कर सकता हूँ। आप जब चाहोगी, मैं हमेशा आपसे बात करूंगा, और जहाँ भी आपको घूमना टहलना होगा, मैं सब जगह आपको घुमाऊंगा, पर शादी नहीं कर सकता। चला ठीक बा, कौनो बात ही नहीं ना। उछिन्नी गाड़ू कमाए कमाए रुपया धरते हैं, पैसवा वनसे लियबे, अब घूमब टहरब इनके सथवा। हैया धरू, रुपया कमाए कमाए धरत हैं, का रुपया चाटब? जब कहूँ घूमे टहरे के, तो ओका बई परे के न पाउब तो। अच्छा ठीक है शीला जी, मैं फोन रख रहा हूँ, मेरी वाइफ आ रही है। हाँ ठीक बा, जौन कहत हा उहे सही बाटे। और धरा फोन अब। अच्छा, बाय बाय शीला जी, टेक केयर। उछिन्नी गाड़ू नाही तो फोनवै काटि दिहिन तुरंत। चला बहिनी, कम से कम इतना देर बेचारा बतलान तो प्रेम से। एक जने हमरे यहाँ उछिन्नी गाड़ू फोन करते भर में जैसे करियवा नाक फुफकारे लगिहैं। धर फोन, काहे फोन करे? चुरैलिया, डैनिया, का जनी काव काव कहि दिया थे हमका। अब चलत है यही नंबर सेव कइ लेबे, आ जब मन कहे तब यही से बतलाब आराम से, आ जहाँ घूमे टहरे के मन कहे बलाइ लिया, आ चली जा घूम टहरी आओ। ये उछिन्नी गाड़ू कमाए, रुपया धरे बटुअर के। आज लगता है मैं हवाओं आज इतनी खुशी मिली है मुझे। तालों में नैनी ताल, बाकी सब तलैया। तालों में नैनी ताल, बाकी सब तलैया। तालों में नैनी ताल, बाकी सब तलैया। आजा मोहब्बत में नाचे ताता थैया। आजा मोहब्बत में नाचे ताता थैया। हाँ? लाओ छिन्नी गाड़ू, बहुत तू हमका धोखा दिहा। रोज वादा कई के कहियो घुमावे नाय ले जा। अब हम तुहे मजा चखाई थी। तुम तो धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। हाँ, बलम जी धोखेबाज हो, वादा करके भूल जाते हो। रोज रोज तुम जो बलम ऐसा करोगे, भाग जाएंगे दूसरे को लेके, हाथ मलोगे। हाँ, रोज रोज तुम जो बलम ऐसा करोगे, किसी को लेके भाग जाएंगे, हाथ मलोगे। क्योंकि हम भी बड़े चालाक हैं, तुमको ऐसे नहीं छोड़ेंगे। अब तो बहिनी हमरे जिंदगी में कौनो दुख न रहि जाए। अब हमका भरपूर टाइमो मिले, पैसो मिले, इहे जान लिया जवन मन कहे तवन करब, एकदम सुखे सुख रहे। आराम से जाब अपने बॉयफ्रेंड के साथे घूमब टहरब, खाब पियब, ऐश करब। अरे उछिन्नी गाड़ू कामे पे चला जइहैं, केहू देखई वाला ना रहे। ये जानी है घर के कामे से ना छुट्टी पइहैं जेठाना हमरे, त का हमका देखिहैं। दिन भर अपने बॉयफ्रेंड के साथे बढ़िया घूमब टहरब ऐश करब, आ संझा का आउब घरे। हाँ, ये उछिन्नी गाड़ू का कइ पइहैं। छोटकी, ए छोटकी। अरे मोरी माई हो, हमार जेठनिया कुल सुनि त ना लिहिस। का हुआ जीजी? अरे बहिनी, हम तो कही तोहरे चुरैल उरैल धइ लिहिस, अकेले बरबराती है। अरे नाही जीजी, तुहू जवन बात किहो। आई तब का बहिनी, घर में केउ मनई न तिनई, कैसे तू अकेले बतलाई डावती रहियो? अरे नाही दीदी, कुछ नाही, ये हम कहत रहन है कि चली हाली हाली कुल काम कइली, तू ही अकेले कुल करत हो। उहे जात रहन, झाड़ू हेरत रहन। अरे चला बस करा छोटका, हमें ना सिखावा, हम बहुत सीखे है जानी। नाही जीजी, सही है, जात रहन झाड़ू ये हेरत रहन। हाँ मोला, ये अकेले में ना बरबरावा करा, ना कहियो लागब चप्पल अपन सुंघावे चमड़ा के। हाँ, चुरैलिया जान के। ई मोटकी ना एकदम हमरे पाछे पड़ गया बा। जब हमार बढ़िया फ्रेश मूड रहत है, तब आके हमार मूड खराब करत है। केतना खुश रहन सोच सोच के, कैसे काव करब, कैसे काव करब। आ ये मोटका आइके रंग में भंग डाल दिहिन। जात रहन बहिनी घास काटे, लेकिन हमका मामला कुछ गड़बड़ लागत बा। चली पहिले अपने देवरवा के लगे फोन लगाई, तब देखा जाए। छोटकी के बात सुन के हमार दिमागवा अपसेट होइ गवा बा। अब छोटकऊ से बिना बात किहे ठिकाए ना। हेलो। हेलो, हाँ भौजी, पालागी। हाँ, खुश रहा भैया, खुश रहा। और कहा, कहाँ कंपनी में है? हाँ भौजी, यही कंपनी में है, वहीं कही है, खाना पीना खाए के 3 बजे टाइम है, उंघाई लाग बा, धर फोन, बाद में बतलाब। ए, रुका, रुका भैया, रुका, रुका, ताओ 2 मिनट। अरे भौजी, का त अन्ना से हमका परेशान किए है, मेहरारू फोन ना एक मारा उठाई थी, हमरे उंघाई लाग बा, सोवे दे, हमें काम करे के बा। भले ना मेहरारू फोन उठाउता, तबे मेहरारू तोहार पूरी पोवती बा। पूरी पोवती बा त खातू ना गरम है गरम, तुहू का जरी का हमरे लगे फोन लगाई दी। अरे हे छोटकनू, हवा में ना उड़ा, तोहार मेहरारुआ केहू से बतलात है कौनो बेटहना से। ओए, ई का कहत है भौजी? हाँ, हम सही कहत है। अरे भौजी, त ई कौन बात करत है? हमरे मेहरारू के ऊपर कलंक लगावत है अन्ना से। कलंक नाय लगावत है, सही कहत है। कलंक नाय लगावत है, सही कहत है। का जानी कौने लवंडा से बतलात रही, हमका देखिस, हमार निगहिया पड़ गए, बस तुरंत फोनवा काट दिहिस। हे भौजी, त फालतू हमार दिमाग ना खराब कर। हमरे मेहरारू कौनो चीज की कमी बा जो दूसरे से बतलाए? रुपया पैसा कुल गांजे रही थी, कौन कमी बा? अरे रुपया ना मायने रखत जाने, समइयो मायने रखत है। तू वह रुपया कमाए के पीछे दौड़त है, तो अपने मेहरारू टाइम देबे नहीं करते। हाँ, उहे काई का का फोन में बतलाती रही, समय समय करती रही। अच्छा भौजी, त फोन रखो, नहीं हम आ जाब ना तो तही से झगड़ा हो जाए। हैं, मूड खराब कर दी झूठ है। अरे, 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 अरे भैया, हमार बतिया तो सुना। धर, धर फोन धर भौजी, मूड ना खराब कर, धर, धर, धर। झूठे परेशान किए हैं। धरा उछिन्नी गाड़ू, धरा फोन। कहा सुना हमार नाय मानत है ना, न तू बिना मेहरारुए के होई जाबा, तबे समझ में आए। गई मटकाऊ। केतना अच्छा लड़का बा, वकै मेहरारू नाय टाइम देत, हमार मनसेधू नाय टाइम देत। केतनी मस्त जोड़ी बा। तो गजब बहिनी, यस संजोग कि हमरे नंबर पे फोनवा ओकर रांग नंबर लागी गवा। ई, देखिया के फोन आइगा। ये उछिन्नी गाड़ू के थुकता है, फोन कइ दिहिन। हेलो। हाँ मालकिन, खाना वाना बनि गवा बा? हाँ, खाना वाना बनि गवा बा। मन कहा आवा खाए जा। ना संझा के आया एक लागे, तबे खाया। अरे वाह, केतना नीक मेहरारू बा हमारी। अच्छा हेलो मालकिन, हम ई कहत हई ना। हाँ बोला। ई कहत हई ना कि बिहान सबेरे आई चले। अरे संझा आवा चाहे सबेरे, आए के सौ बार करा था, जब मन कहे तब तोहार आया। अच्छा हे मलकिनिया, गुस्सा ना होए, सही बात त ई होए कि 5 दिन ना आउब हम। 5 दिन ना आउबा? हाँ, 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 मलकिनिया, काम बहुत ज्यादा होइ गवा ना, सोचत हई घैंच ली, कुछ रुपया कमाई ली तगड़े में। अरे हम तो सोचत हई ये उछिनी गाड़ू एकदम से ना आवे। हेलो, हाँ, कुछ कहू का मलकिन? अरे हम ई पूछत हई ना, 5 दिन ना आउबा त कहाँ रहबा? वही ऑफिसिया में? हाँ, हाँ, वही ऑफिसिया में रह लिया, तू चिंता ना करा। चला ठीक बाटे, ना आउबा तो 1 लाख रुपया हमरे वही अकाउंट में भेज दिया। 1 लाख ना मालकिन, हम 1.5 लाख भेज दिया थई। तुसे कहे रहे ना कि तुहका पैसा से हम ढाँक दिया भाई, जितना कहबू उतना दिया। चला ठीक बा, भेज दिया, अब धरा फोन। अच्छा हे मालकिन, गुस्साई ना, अगर काम ज्यादा रहे तो 10 दिन लाग सकत है। चला ठीक बा, कौनो बात ही नहीं ना, 10 दिन लागे, 20 दिन लागे, 6 महीना लागे, 6 साल हो जाए, पूरी जिंदगी तू वही कंपनिया में से न लौट के आउबा, तो हमें कौनो दिक्कत ही नहीं ना, बस खाली हमरे खाता में पैसा भेजा की है। चला तब ठीक बा मालकिन, ठीक बा, ठीक बा, पैसा तो हम भेजबे करब। कमा तू खूब पैसा उछिन्नी गाड़ू, 10 दिन का तू 10 साल ही ना आवा, तब हमें कौनो दिक्कत ही नहीं। हेलो, हाँ, कहाँ पहुँचा है? अरे चटकीला जीजी, ई भुइलोटन के पतोहिया हुए ना? अरे हाँ बहिनी, उहै तो हुए हमरी जान। मुला सड़िया वड़िया निकाल के ई तो जींस पैंट पहिर लेहे बा। अरे राम हो राम, जा दायु, अब्बा जे देखिया काव कहे। बोलो ना दखिनाई, नाहीं तो सुन ले, देखो कैसे बतला दिया है। हेलो, हाँ, का बा डार्लिंग? अरे हम ई कहत हई कहाँ पहुँचा है, जल्दी आवा, वहीं हम बैठी है जहाँ पहले दिन मिला रहा है टिबुलिया का लगा। अच्छा, अच्छा, ठीक बा, बस 5 मिनट में हम पहुँचत हई। और जानत है, इनके उछिनी गाड़ू 5 दिन के छुट्टी बा। अरे अब 5 दिन में तो अपने सब पाँच देस फानी डावा जाए। हाँ, ठीक कहती है। अरे मोरी माई हो, ई भुइलोटन के पतोहिया कवन लीला रचावती बा दादा। अरे दखिनहा भतार काटो, धीरे धीरे बोला, ना सुनी ले तब कुल मजवा किरकिरा होई जाए। अच्छा जल्दी से आवा, देरी ना लगावा, ना केहू देख ओख ले तो होई जाए गड़बड़। हमार जेठनिया बहुत खूंसत बा, हमरे ऊपर बराबर नजर रखत है। यही के मारा उनका मोटकऊ का वही लैटरिंगिया में बंद कइके चली आए है, वहीं में रहे मोटकऊ। अरे डार्लिंग, तू चिंता ना करा, बस 2 मिनट में हम पहुँचन और लइके तुम्हें फरार भयन। फिर यहीं गउँवा भर मिलके हियरें, कहूँ पता न पइहें तोहार। हाँ, हाँ, जल्दी आवा, हम तैयार होके बैठी है यहीं। चलो डार्लिंग, मैं आ गया। चलो दोनों लोग भाग चले, दुनिया जाए भाड़ में। You are right, darling. अरे माई रे माई रे मोरी मैया, भुइलोटनू के पतोहिया त भाग जाती ब्याय। अरे बहिनी, चला जल्दी इनके घरा जनाई, नाहीं अब्बे फरार भय। चला चटकीला जीजी, जल्दी चला। चलो चलो, भागो जल्दी यहाँ से, नहीं तो खतरा हो जाएगा। अरे भौजी, निकल तू जल्दी, हमार करेजा बैठा जात बा। अरे भैया, निकल, इनके काव करी, पूरा घरा छानी मारन, अकसा बकसा, पेटी डेहरी, कुआं ना आतर एक्कौ ना बाकी लगायन। पिछुआर हियरी डायन, अगुआर हियरी डायन, सरिया हियरी डायन, कहूँ तोहार मेहरारू मिलती नाई ना। अलिहा 11 बजे रतिया में देखिया ने खिड़किया कहीं बेगिया में कपड़ा वपड़ा भरती रही ही। त हम कहन बरखा आवे वाली बाटे, अपन सुबीते धरत हुए कपड़ा लत्ता। का जानी नैहरे वैहरे त ना चली गए सबेरवे उठ के। जा भौजी, तू एतना पैसा कमाए कमाए तोरे सबका हम दियत हई, एक ठो हमार मेहरारू ना संभारी पायू। हे भैया, हमें का ऐंठत हा? का हम मर्द होई तोहार मेहरारू संभारब? जब तू अपना समय देबे न करबा अपने मेहरी का, त हमरे समय देहे पे का होए? ओहो भौजी, हमार मेहरारुआ नैहरे वैहरे त ना भाग गए? नैहरे नाय, हमका त लागत है भैया, कौनो लौंडा के लइके भाग गए होए। बस भौजी बस, हमरे मेहरारू के बारे में उल्टा बोली ना, बताई दियत है। इतनी नहीं कि हमार मेहरारू हरदम तू ओका उल्टे सीधा बोलती रहत। इतना पैसा हम कमाए कमाए दी थी ओका, वो हमका छोड़ के जाए। बड़की जीजी, ए बड़की जीजी, बड़की जीजी हो। अरे मोरी माई हो, ई आंधी बवंडर कहाँ से आवत बा दादा? अरे हे जीजी, जीजी हो, तोहार देवरनिया का जनी कवने लौंडा के लइके भाग गए। अरे दखिनहा बहिनी, ई का कहतिया। दखिनाही सही कहत बा जीजी, हमहू देखेन है। एक बैगी में रुपया, जेवर, कपड़ा लत्ता कुल भरे बाटे, आ कहा जानी कौने लौंडा के साथे भाग के जाती रही। देखे देवर जी, देखे लापरवाही के नतीजा। जब मेहरारू के समय दियबे न करबा, खाली रुपया के पीछे भाग रहबा, तब और का होए? अरे मोरी माई हो, अरे बप्पा रे, अरे आज हम रुपया के पीछे न भागत होई तो हमार मेहरारू ना हमका छोड़ के जात। अरे हमार मेहरिया रे। देखे भैया लोग, लापरवाही के नतीजा, नजर हटी और दुर्घटना घटी। इसलिए बताए दिया था, सब जने अपनी अपनी मेहरारू के भरपूर समय दिया जाया। हाँ, नहीं, ये नहीं निरहू भैया खान तोहरे सबके दशा होए। हाँ?